यार, राम फकीरो के जल्दी चली जाए। का हो? काहे बरे? अरे, अरे भैया, कलरवा काहे पकड़त हा? का बोलत रहा है भानु, हमरे बताओ। रुक जा ना, हमार पैंटवा गिचवा गिर जाए। हाँ, बताओ, आप का कहत हा? काहे गरियावत रहा? केका? हम सब कब गरियावत रहे? हमका? का बात करता है भैया, तोहका कहाँ हम गरियाए, के बताए से? ऐसा है, अब हम लौट जाबे। अरे चला, लौट जाबे। का का लेबू, बताई दे। चला, बजरिया चला, तबे बताओ का का लेके है। हाँ, वही बार बना देबू हमारे ना। चला, नाव नहीं आओ, एक बार बन जाए। अरे तो कुछ लेव ना यहाँ हाथों में। चला, झिल्ली मिला था ना, ले लेबे झिल्ली में। नहीं, 10 रुपये के झोले खरीद ले है। पैसो लेहे है का? आ, तू तो लेहे है। पैसा ना लेहे। तो का वैसे चलता है का, पैसा ना ले? चला, अच्छा। चला। अब यहाँ बजरिया में पहुँचे तो बताई तो। आवा। आए बजरिया पहुँच जाबे तब बैठोबे का? क्यों रे? नहीं, साधन गिरा दी तो कैसे दिखा, वो चार बात बोलबो होता है। आ, कैसे गिरा देबे? देखत ना है जो पानी में भरा है। अरे चला, बहाना आटे तुम्हारे। अरे सड़के तक चलबो तो। तो का करे, साइकिलिया लेके आए पे मतलब है? अरे जे देखे कहिए कि पैदल लिया जाता है, फिर हम साइकिल ले लेंगे फिर। तो ऐसे ना पैदल जाते हैं। अच्छे बताओ, का का लेबू, एक बता दे। अरे का का लेबै? सात ठी राखी लेबै, आ मिठाई उठाई लेबै, वो का लेबै, वो छेना वाला लेबै। अरे तो का बहुत नीक ले जाबू, लड्डू से काम हो जाता है। लड्डू ये का छेना वाला जब उजरका होता है। यह देखा इनके भैया रसगुल्ला खाई छेना वाला, बहुत नीक मुँह बाटे ना तोरे भैया का। ए, काहे छेना वाला रसगुल्ला खाए के मुँह नहीं बाटे? जैसे तोहार मुँह ना बा, वैसे उनहु के मुँह ना बाटे। अच्छा चरचरानु त, जैसे साइकिलिया में चरचरात है, चैनिया। अच्छा, चुम्मा में खेल खाल दे, मैं भराए पर बैठी है। ऐसने तो चरचराते नहीं, यहाँ तो चैनी नहीं। हाँ, चला जल्दी से। अच्छा, तो कै किलो लेबू मिठाइया? 4 किलो। कम दर पाए? आ, का कम पाए? आ, चार जने यहाँ तो 1-1 किलो सबको देबे ना का? अरे, तो 2 किलो से काम ना हो जाए तो है? नहीं, 2 किलो से काम ना हो। अरे, इतना हमरे पास नाही न पाउरुख। अरे, चला पाउरुख ना, मीटिंग में तो हाल ही नहीं, चला। अच्छा, बड़ी होशियार यह तू। आओ का, हम एटीएम लेके आई। चला हो, बारिश में एकदम बढ़िया भौजी के चाय एकदम मस्त दबा के हुए। अरे यार, देखा यार। पता नहीं यार। अब वही मरता तो गिराया होता, हमहू का वही फिर का यार, मेरे पास दोबारा दूसर कपड़ा नहीं बाटे पहिरे खातिर। हमार ले ले है यार तू। हाँ, बहुत साफ है, देखत है तोहार ले ले, बताओ, देखा ना, पता लगा कीचड़ माटी। अब चल कहिए पी के आई जाए। लाग गए तो घुसाऊ न देंगे घर में। चला हो, पहुँचे वाला है। हाँ। एकदम बढ़िया दबाए के खाए हुए। सुना, सुना ता का मांगा जाए? पहले चाय बनावा जाए, फिर हम कह दे पकौड़ियो छान दे भौजी का। और नमकीनियो मंगा ले, हाँ। हाँ, सब मंगा ले, एकदम बढ़िया दबाए के तब खाए हुए। हाँ। पिए हुए एकदम मस्त मजा आ जाए। बुलावा। यार, हमेशा हमन बुलाए थे, आज तू बुलावा। फिर यार, हमहू तो एक दिन बुलाए रहे, रोज रोज हमइन कहत है तू। बुलावा। कहत है भौजी घरा में, हाँ? भौजी। केहू है? यार, तू एकदम पनौती है यहाँ का? यार, तू केथा बिना हम पनौती यही। यार, हम हमेशा बुलाए चली आवत हिन, तू बुलावा तो हइये ना यहाँ। हाँ यार, हमहू को लागत है हम पनौती यही, का लागत है? आवा देखी जाए। रुका रहा, रुका। का का भवा? अब जाबे, जब हइये ना घर में तो का देखबे? आवा ही बरामदा में बैठी जाए ना। नाही, चला तैक देर के बाद आए हुए, ठीक? आवा चला जाए, यही बगलिया खेतवा कतिया रहे हुए। जहाँ मड़हिया है भाई, बारिश होती है, चला वही मड़हिया लाए बैठे हुए, आज यहीं तब आए हुए। ठीक है, चला। चला, चला जाए। इतनी देर से झिकझिक करत है, चला लिया एक चुम मार के। हम जाब, अब ना, हमारे पास पैसे ना है ना। कैसे ना है? हम तो एटीएम ली नहीं ना तोहारे। एटीएम में पैसे ना है, बत का लेबू? एटीएम ले चला, देखा, अब पैसा होए, वही निकले भाई। हम जाबे न करबे। कैसे ना चलबे? हम ना जाबे। चुम मार के चला, चला सीधे। कैसे जाई बतावा? अरे चला साइकिल से, हमका अब इतनी दूर बैठा ला, पूरी रास्ता जो है पैदल लिया के आया, कतो बैठाया नहीं। अरे कतो नीमन जगह बा, देखत गया है? आ नीमन का पक्कुई मिली रहे रोडियो पे, ना बैठा ले हा, तब पैदल लिए दे। अब का करबू, जब इतनी दूर कच्ची है, चल चला, अब सड़क पे चल चला। बाजार जाब ना हम तोका सामान दिवावे, अच्छा? राखी। काहे ना चलबे? ये तो दुनिया में सामान बताए हा। कहाँ दुनिया भे? पाँच ठी राखी बताए, 4 किलो मीठा बताए, और दुइ तीन सेट कपड़ा ले ले, बस और का लेके है? हाँ, काम आ तोका ना, पैसा में लगे हइयो ना इतना लगे। अरे पैसा ना, एटीएम तो हम ली नहीं यही। अरे एटीएम में हइये ना कुछ हमरे। चला देखब ना है कि नहीं है। सब तो ही सब धइले है यार। चला पहले देखब कि है कि नहीं। पूंजिया, पूंजिया रख ले बाटू का एटीएम में बा हमरे। चला तुमको पता लगे एटीएम में का है का नहीं है। आई जौन हम कमा के लिए सब झाड़ ले जेबो हमरे। अरे झाड़ भले ले, लेकिन आदमी ये रखे रहथिन चोराई के। हाँ, हम अलग रखे हैं ना पैसा। और का? जाब अब ना बस जे के जान ले। अगर तू गए ना, ना तो ठेल ठाल देबियो जान ले है। का ठेल देबू? ए भराइन पर बैठी। यो जाने रहा। का ते बाजार लिया के चला, नाहीं सुनत, आइए भक्तई सारे रास्ता करत आवत हाँ। अब तो हम करेरे लिया के जा बाजार, जौन हमका गिरा दो। अब तू जाऊ बाजार, वो लिया कैसे ना लिया चलबे? ना लिया जा, हम ढकेल दे, हम ना लिया जा, भग। कैसे ना लिया चलबे? हम जाबे ना करबे, जा तू। ए, सुनते ना, चला लिया एक बजरिया, ए, रुका, का चला जाता है? इन चला जाता। अब तो आएंगे होंगे ना? हाँ, अब आइ गए होंगे। अच्छा यार, एका का करे खातिर लिए आइल है, हमरे ना समझ में आवता है। एका एथाबर लिया है, एकर संती चाहिए पकौड़ी और नमकीनिया आपस में खा लीन होए बांट के। अच्छा, यही एक ही हिस्सवा मतलब कि चाहिए पकौड़ी अपना तू ले ले हुए। और का? तो का बतिये करता? कुछ ना, कुछ ना यार, चला तो। चला। मार माटी लगा दो, गिरा दो हमका आज। अच्छा, एक चीज बतावा, चल दिया घरा, तो ये पकौड़ी उकौड़ी बना दो। हाँ भाई, तो का बने खिया दे, बाजार नहीं लिया के पकौड़ी बने खाई है। अरे, काहे गुस्सात यहाँ? कुछ ना बने। अरे, भियान चल, लिया के चल। नहीं, आज ना लिया के, हम ना जाब हम। अरे, हम कैसे चला भैया? भैया पैदल आए हैं। अरे तो बताया था, बोलेरो भेज दे हो तो लगे। अरे नहीं भैया, कष्ट जिन करा, जौन अपने पास आए वही सब चल के आए, गोड़ हाथ अपने पास आए, चल के आवत है गोड़े हाथे से। चला माला तू चला आया, तो ये सब काहे चला से फोन तो? अरे यार भैया यार, आए हैं घूमे, हमेशा आवत रहेन, का दिक्कत यह है? अच्छा, हमसे मिले आया है? हाँ, मिले आया, हाँ, मिले आ रहे ना, वो बताओ। हाँ, मिले आ रहे हैं। हाँ। अच्छा, का हम कतौ से आए हैं का? अरे ना। नहीं, सोचे मिले आई। अच्छा, मिले आया। और, हाँ। और फिर बताओ, फिर का हाल चाल है? बढ़िया है। हाँ, बताओ, मेन मतलब बतावा। बतावा यार। तू बतावा यार। ए बे, तै बता बे। तू ऐसा आते हम खुदे आए, तू बताओ बस। तू बतावा हो। बता यार, ऐसे चमकारत है यार तू, कुकुर नहीं। अरे यार भैया, वो असल में कुछ ना, थोड़ा हम सब सोचत रहे कि ऐसे घूम टहल ले, और कहा तई थोड़ा बरसात के मौसम है, तई चाय साय बनवावा। अरे चाय पिए आया है? नहीं, पिए ना यार, हम सब तो ऐसे घूमे यार, लेकिन अब आ गए, कहूँ बनवाए दे यार। अब पता ना यार, बिगड़ी है तो बनवाई ना बनवाई। का भा, चीनी उनी ना लाके धरे है का? चीनी मत बा। तब? कहीं बिगड़ी यहाँ। चाय पत्ती ना है का? आहा यार, सब कुछ। है? हाँ। तब कितना बड़े बिगड़ी है? अरे बनवे वाला चाहे ना, क्या होगा? तो कही दे ना। अच्छा, रुका, चाय बनाई दे। रुका यार, बुलावत है। अरे कहाँ बाटू? हाँ? का बाटे बुलावत है? अरे निकरबू तो पहले, तई चाय बना तू। हाँ भाई, चाय हम बनाई दे पिया। अरे आवा, देखा तो आप बहनोई आए यहाँ। कहत है यार भैया, ऐसे भौजी से काहे बोलत है? अरे निकरबे न करिहे। रुका, लेके आवत है चाय। निकल आओ ना, ना भाई, ना तू नहीं जल्दी से। ले भैया, आज तो गए। का यार भैया, तू तो कहा कि गुस्सान या कहीं तो चाहिए बना के ले आवत ही। अरे यार, पता नहीं का देख के तुरंते कहीं जाते बनवाए। तो तू कौन बात पे कहत रहा कि हम न कहबे, तू सब कहत जा? अब देखत तो आया, अबे बैठते हैं हम, अब तो हम पहुँच गए तो सबे बिगड़ के रहिन। बिगड़ के रहिन ही? हाँ, अरे लड़ाई कइले रहे दो जने रस्तों में। अच्छा। तो के जीता हा? बस सारे। अरे यार, इनका कहा के मतलब है, लड़ाई मतलब आपस में कुछ बात सात करे होइए, अब का सही से झगड़ा करिए का तो? जात रहिन बाजार लिया के हमका, तो उही छोड़ा, इनका का समझावत, चा मंगावत न, देर होत है। कहिए बनी? आय, बनावत है। लावा जल्दी हियाँ जरा। हाँ, लेके आवत है। और बताओ फिर, घर गाँव सही है? गाँव बढ़िया है, ये तो हालत हमका तनी बेकार लागत किया है यार। अरे हम डरात है यार, कैसे तैयार होगी ना, तो हमार बार न बन जाए बहन। हाँ, वह तो हम सोच ना, बरवा बनवाए तो वह छोट छोट तो है बरवा। अरे तुम ना जानबे। का जरूरत है? यार, ला, चाहिए। चा पी, आ तो गए। ला, चाहिए। हाँ, ला पी ला भैया, जड़ाता है रात सुबह। हाँ, नहीं, कुछ नहीं, ये चाहिए पिए तो उबे के। ला, चाहिए। बहुत गरम है। खाना ले। अरे, काहे गुस्सा देती है? ज्यादा गरम है का ई? अरे, बहुत नंबर एक गरम यहाँ जान ला, ओकरे बाद बहुत मस्त चाय। अरे वाह, क्या महक है। जरते लेके चली जान मैया ना, हमारे हाथ में धइन दीन गुस्से के मारा। बड़ा गरम चाय है यार, जान ला एकदम। और फिर हाल चाल एकदम मस्त ही है ना? तई यार भैया, नमकीनिया उमकीनिया मंगावा ना, बिना चाय नमकीनिया का मजा है। चुप रहा यार, मुँह जर गया हमार। अरे यार भैया, एक तो चाहिए मिल गए, ई बतावा। धीरे में पिया ना, जैसे लगा था कबो चाय पान ना आया है। पकौड़ियो बनवा दे। भला चाहिए पाई है। गरम यह जान ले यार। वही। अच्छा। हम डरा रखे तो तुझसे गए के बाद हमका समझ ला का कहते हैं। हाँ, समझे। अरे नहीं, ऐसा कुछ ना। पिया, पिया, चाय पिया। चाहिए पी ले, आराम से निकल ले, नहीं तो मैं जानते हैं। ताई हुआ वो मिल जात तो नमकीनिया उमकीनिया। कुछ ना, पकौड़िए कह दे बनाई दे, का करे क्या है? नमकीनियो ना मिले ना पकौड़िए मिले तो का? चला, अच्छा, ए हो, चाय पिए जा। हाँ, चला। पी ले, निकल ले अब। नहीं तो जानता है, बारह बने हमारे। कै बार बताया, बार बनवाया, बार बार कहा था बार बनवावे के। चला भैया, चाय पी ली नहीं, चला हम सब चल। का यार, तू से मुँह से पिएगा? और कैसे पियत हिन यार, सब मुँह से पियत हिन यार। अरे तो काम करते पाछे से पीबेगा? हाँ तो वह सब मुँह से पियत हिन ना। अरे चल। तो पी ले जल्दी यार, हम चुक गए तो है, हमार चाहिए ना चुके बे। अरे तो पी नहीं पावा ता, धीरे धीरे पता नहीं का, चला हवा चला जाए। चला। चला, चले। चला पी ली। जाता फिर। हाँ, जाता है, जाता है। चाय पिए यार, चाय पी ली। चला फिर मुँह पी ली यार, ये हथवा जरते बा हमार। चला बहुत चाय पी ले है अब। का भा? जब कहे बाजार लिया चले गए तो हुआं नहीं अब चाय। अरे पिए दा हमका। नहीं, चाय नहीं पिए गए। तो जरता हुआ है, हम पिए नहीं दी। आज इनके दोस्त कहा था बहनोई आए हैं। अरे दोस्त निकरबे नहीं कर तू। हाँ, निकरबो न करते। तो ऐसे कहते तो हमें नंदोई आए हैं। अरे पिए ना दो हमका चाहिए। अब चाय वो तो कुछ न मिले। जब तुमका बाजार न लिया गए तब तो कुछ हुए न मिले। अब बना ले है, पी ले है, खाई ले है। तब का हमका दिखावे बर दे रहे हो का सबके सामने हो? जब तोहार दोस्त आ रहन कहत रहे तब आए बना दिन हम खिया दिन, तोहार दोस्त चला गन तब आवा तो कम पियाए थी चाय। जा फिर ना पियो, जा हम हाँ, जात है ये चाय ना बन दे तो का। गजब करिन तो सबके सामने हमारे जा। मुँह ज्यादा कुछ कही ली। अरे राम रे, उठत ना है, कौनो दिखाते ना है। का जनी कहाँ चला गा है ई भैन हमरे? का मामा, का करता है? निहुरा है। अरे काहे निहुरा, खड़ा होइ जा। ये तई छिदवा देते यार। कहाँ गए जेका चाहिए पिया, रोज बोलाए बोलाए, उन्हन बोलाई ले। अरे उन्हन नान पिक चला गए, पता नहीं कौन जाई, तू ही जा बोला यार। अरे पियावा चाय तू, भाई हम जाते हमको भगा दिए उन्हन मार के। अरे तो बहन कहाँ हेरे जाए, ऐसे चला जाए, घूम चला हुआ ना, नहीं है। हम ही जाइए। जा चला जाना यार, हम तो ये हटा लीजिए छुटका ही ना, हाँ, लकड़िए। हमार सुनबे न करिहे भाई। अरे वहाँ सीधा तई करे के रहन। अरे चला जा लड़की नहीं भैया। चला ठीक है, जात तो है, लेकिन उन्हन ना ये कुछ कहे ना अगर हमका, तू जाने अपन। अरे का कहिए, चाय पिया है यार, जा ली बुला के बा। ठीक है। तो कौन लगा, ये हटाई पहले। अरे तेरी की। तै नलका चलाबे तो, तै देख बे, चलावत तो है, तहूँ चलावे के पड़े। हाँ, चला। चला, बहुत जोर पियास लागे। घरे खाना खाए, हम कहे चली, पनियो पी ली। कैसे चलावत है बे, पनिये एक ही बजाए, ओकी नहीं करत है। देख, हम चलाए दिखावत है तोका। चलावा। पता ना, चलावा के ससुर सहूर है। देखा भाई, पानी कैसे निकरत है। निकारा, निकारा। हैं? एक ही कहाँ पनिया निकरत? लागत है यार, नलका बेकार है, लागत है छेद है नलका में, बेकार है। दिखात नहीं का? पनिया उधर के नहीं, इधर के निकला था। इधर के तोरे बाबू खोलिहैं आए के? का बे, का खोलिहैं यार? एका, एका। अच्छा, हाँ यार, एक ही पनिया निकरत यार, हम कहे लगा तोका चलावे के सहूर ना बा। तू चलाया है, निकाल ले है का? हाँ यार, चला। चलावा। चाप दे निकुरवा, पनिया चला जाता है। कहाँ चाप देत ही? चलउते त ही। तै धीरे ना चला पावत है। चला दे पिया। निकुरा पानी चला गए, पिया करता है। चला, चलावा, धीरे चलावा। हाँ, अब मजा आई के पी ली। अब का प्लान है? का प्लान है, केकरे हियाँ पकौड़ी खाए चला जाए? दो चीज तो होइ गया, अब पकौड़ी खाए केकरे हियाँ चला जाए? चला। कहो भैया। हाँ, का भो? तोको बुलावत हैं यार हमरे मामा। इहे टकरिया यार नवा दिना। हाँ यार, लागत तो इहे बाटे। लागत का बाटे, इहे बाटे। शकल से इहे लागत है। का बे, वो दिन काहे मिले गरियावत रहे, गरिया काहे भागे वो दिन? कब भैया हम गरियाए हैं? जा अपने मामा को बता दे, यहीं है ना। बहुत गरियावत है। अबहीं भूल गया कि कब गरियाए रहे। झूठ ना बोले ना भाई, फिर मारब तो कहीं। आज हमरे घरे आई हुआ, आज ही डबोर डबोर मारब, एका जान ले। जात ही बताई थी। आ सुना, अपने मामा के निपोरी के बता दे, कह दे चाय पिए आवत हैं, एकर मतलब ना बा कि जब दे बोलावत रही, जा बता दे। जा। चल बे, आओ, चला जाए। चला। अब चला। के हियाँ? राम फकीर के हियाँ चला जाए। चला। चाय उनकरे हियाँ पिया जाए। चलते ही मामा बताई थे सारे, हमका मरबे भाई ना, मामा गरियो ही बतउबे मामा के हम, और कुछ ना बतउबे। कहाँ रह गयो, आए नहीं बे? अरे, कसो, बड़ा देर लगाई दे हैं। देर का मामा, उन्हन सारे मार के भगा देन हमका, तो गरियउतो रहे हैं। हमका गरियावत रहे हैं? अउ का? चला भाई, हमका चला साथ में। पता ना कैसे कैसे चेला पाले आए, अपन गरियउतो रहे सारे, चला मारतो भाई, रहे। हम थोड़ी दिन का हम भगा देन हमका। इनका हम बहुत चाय पिए थे ना, रुक गया आज इनका हम जौन चला यार, राम फकीरो फिर जल्दी चली जाए। का हो? काहे बरे? अरे, अरे भैया, कलरवा काहे पकड़त हा? का बोलत रहा है बहनों, हमरे बताओ। रुक जा ना, हमार पैंटवा गिचवा गिर जाए। हाँ, बताओ, आप का कहत हा? काहे गरियावत रहा? ये का, हम सब कब गरियावत रहे? हमका? का बात करता है भैया, तोहका कहाँ हम गरियाए, के बताए से? ये खुद गरिया भाग गए ने। या, ए, खुदे गरिया गए, जान ला, उल्टा सीधा गाली देत रहे, तू ही तो बतावे आवत रहे। का हो? नाहीं, झूठ बोलता है, से गरियवे में मरबो भए हैं। ए तो कहता नहीं मारे। नाहीं, सही। कब गरियाए, हाँ? कब गरियाए हैं? झूठ बोलता है। ये झूठ बोलता है? हाँ। झूठ ना बोलता ही। ये का कहे हैं? ये तो कुछ कहे हैं? अरे कुछ ना कहेन, सथुआ हमरे रहेन है। बतावा यार। ये नहीं गरिया गरिया भागत रहेन, एक दिन और गरियाए रहेन है। हम लकड़ी भेजे रहे तो ले उठवा खा। हाँ, हाँ, उ तो आवत रहे, कहत हैं, "भग सारे, तोका ना लिया जाओ भाई, तू चाय पिए लगबे, बैठ जाबे तो।" तू जरूर कुछ कहे होबे उनका। नाही, हम कुछ ना कहे। इतना अच्छा मनई है सबे। अब तो हम अच्छा ना, पिचाली यहाँ है सब। हमार तो दोस्ती बिगाड़ता है। देख, तोरे सामने पिचाली उचाली कहा था हमका। देख ला, देख ला, उल्टा सीधा बोलत है, देख ला। बहुत पिचाली करता है। इतना अच्छा मनई है सबे। हाँ, उहे तो। ते चलते लकड़ी हमारे ढोल। चला, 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 लकड़ी। तू ज्यादा मोट तो ना है बा। अरे ऐसे, ऐसे, हाँ। हाँ, चला, अरे इतना चले, चला, चला। चल भैया। आवा, चला। अरे अपन एक तई समझाए देवा करा।